लाई जा, ये कोयरवा लाई जा। लाई जा। कोयर भैंस खात है कि मनई खात है? फालतू हमार दिमाग ना चाटा, लाई जा एका भैंसी के डाल के आवा। हेलो, हाँ दीदी, का बा, तैयार भऊ? हाँ, महू तैयार होइ गई, ये सड़ियन देखत रहे है। हाँ, देख ले सड़ियन, दुइनो हमका ठीक लागत नहीं, कौन लाई? हाँ, जौन हमार मन कहे, लेकिन हमका दुइनो ठीक लागत या, सोचत ही देख अपनेन के है, दुइनो दई देई। हाँ, बतिया सहिए कहत या, दई देत ही, अही तो अपने सब। हाँ, देखे ताके, हाँ, जब सब पसंदे उसंद है तो फिर धई लेत ही फिर दोहर के, और तनी जल्दी निकलू आए। हाँ, हाँ, नीचे सब केहू तैयार होके लखत ना, जल्दी निकलू ना तो वहीं आए बाद औरो काम रहे, फिर जल्दी देख ताक के लौट आवा जाए जहिया। हाँ, हाँ, ठीक है, आवत ही रास्ता में मिलू हमका। ठीक है, रख। दीदी, हे दीदी। हे भगवान हो, कान कहाँ से न हुआ है। कहाँ चली गऊ बहिनी, तू तो बोलती ना बाटू। जौन सामान देख लेती, झूर हो जात है। जल्दी कर दे, जइए देख ना पाऊँ। अरे दीदी, का करत बाटू? कुछ ना है, ये धोती खरीदे रहे, वो देखत रहे है तनी के। अच्छा, देखी धोतिया तो है। नीक नान का धोतिया देखबो। नाई बहिनी, देखे में तो बहुत नीक लागत जाई। फाट जाए ढोलकन धोतिया अब। आय? धोतिया फाट जाए हमका लागत है। काहे फाट जाए बिना पहने न? जौन तो देख ले है। आए बहिनी, काम तो नहीं, नहीं का जौन फाट जाए ता धोतिया। हम तो तोहका टोनहिन कहती ना, ना बहिनी, असल में ना एक धोती और ले रहे, ऐसन तू कहे रहू ना, पहिना जौन दिन, उही दिन फाट गए है उ। जा तू बहिनी, तू कैसे बोलत बाटू, पहले से कटी रही होए। कटी ना रही, हम देख ओख के पहिने रहे। असल में गौना में सब कहा थी ना, तू अगर कौनो काम में जात रहा, अगर तू रास्ता मिल जात ना, काम ना होत है। तो का बहिनी, इतनी हम पनौती यही का? पता ना, वो का तू जानत होबू, वो जानत होइहैं, सब कहा थी ऐसे। और जानती है? हाँ। ई धोतिया असल में अपना बिना ना ले है। तो कतो जाइए रहू का, के देवइये बाटू का? हाँ, देवरान देखे है ना, अपने देवरऊ खातिर रखी लड़की। अच्छा। हाँ। तो बहिनी, हमका कबो बताउबो ना भाऊ, जात बाटू दिन बाद रख के सगाई उगाई करे का? सगाई उगाई उनके सहत ओहत नाही, तो ऐसे जात रहे देखे ओखे, बोलाए रहे तो हमके लेहे जाई, दई देई है सड़िया। हाँ, मगर सड़िया जमत बिया, वो वाली देखी तो। जमत यह रुपयो देख खरीदे यही, तबे जमत यह है। कितने खरीदू? 3-3 हजार के धोती यही। हाँ भाई, तामल से तू कमात है, तू 3000 के का, 4000 के पहनबू, 6000 के। एक जने हमरे बाटे, उनका कही कि चला जा का तो देश परदेश में, अगर वो सुनते न हइये ना, घरे नहीं रहा, बैठे माई बहिनी के अपने देखत बैठा रहे बस। अरे बहिनी, किसनिया करत है न, हमार तो मजे के पैसा निकलत है। कहाँ किसनिया करत है न? अब की बारिश आए, सारा गेहूँ बूड़ गए। गेहूं बूड़ के जौन मटरिया उटरिया बोए है, बेचत या, हमर पैसा ना निकलत है। अरे मटरिया केतना खोद, 2-4 किलो निकलबे करत है। अच्छा लावा जल्दी धाई ले ना बहिन, आई गए हमरे बहिनियो, रास्ता मिली है, लखत यहाँ पर। अच्छा जात बाटू, हम सोचे कि चला तू घास चली चल, तू सथुआ जा तू रोज। हाँ, जाइत है रोज, असल में बतावे के बिसर गए है, वहीं जाए के रहन है, अचक्के में फोन आए ना, तो उहे हमके चली जाई, देख ताकि आई तनी के। चला, एक ही न्योता खाए के मिले आराम से ठंडी में। तय होई जाए तो जाना अबे। काहे तोरे देवरो तो देखे में ठीके ठाक बाटे। हाँ, देवरउओ ठीक है, वैसे लगभग सब तैन तुकारी है, लेकिन जनती नहीं है, जब ताई होए न जाए, तब ताई कोनो पता ना रहा। हाँ, उ तो बतिये सही ने है। और एक बात कहा तोसे। का? हमका 3000 रुपया दे दे तू। का करबू बहिनी? हैं? का करबू? और असल में ना, हमका गोहूँ बोवे के बाटे, गोहूँ बिया लेके बा और खाद लेके बा। अब बा ना, हमका उधार दे दे, दुई बिना आए रहे तोरे लगा। असल में 2 दिन पहिले अगर मांगे हो तो पाई जातू, या जौन गए कपड़वा हम खरीद लिए सब। अच्छा। हाँ, और जौन 200-400 रुपया रखे जाते, वहीं जनती में बिदाई उदाई लागे दे क्या? एकरे मतलब मिले ना? बहुत मुश्किल है, बिना जानती है जेठान है, भाई बड़वार है, जात है तो दे ले पड़बे करे बिदाई उदाई। हम बहुत उम्मीद लगाई गए रहे, हम सोचत रहे थोड़ी खे मिल जाए। हाँ, मिल जाता, अगर 2 दिन पहले हमसे कहे होतू ना, तो फिर धोतिया उधार लाए ले होई दुकानिया से, तुहिन का दे दे होई। अच्छा, कुछ देखा, तू मांग वांग ले देंगे, गौनम तो हम आके देबे ना करत हमका बहिनी। जब तुहिन केउ ना देतू बहिनी, का तोहका सब देइहैं, बतावा? हम ही जे हमसे मांगत, हम देत लेत रही थे। का करी, सोचित हमहू दे ली, मगर हमरे रहबे ना करत तो दी कहाँ से, तुहिन बतावा। तोहरे रहत हो सब, तू बहुत कंजूसी नियर रखे रहा तू, बैंक में तोहरे रुपया रहत है, लेकिन तू दे ना चाहती। कहाँ बिटिया तू आई गऊ? देखत बाटू हमरे बिटिया का? देखत है बहिनी, एका गदेलक तनिक स्वेटर उटर पहिराए देहे होतू। का करी, स्वेटर वेटर पहिनाए रहे, मगर ई का निकम्मे चहेटवा में चली गए। असल में तोरे लगावत रहे, पीछो पीछो आवत रही से। इनके पापा कहे पकड़ ला, पकड़े ना हुई, दौड़ी के चहेटवे में। अब उन्हें इतना नीक सजी बजी है गदेला, बतावा, इतना माटी चेहटा छोपे, कैसे के चेहरा भा बाटे। का करी बहिनी, अब गदेला हन, खेलत रहत हन, लाग गवा। चलो ठीक है, फिर चलते ही ना हमका देर होए, आए भियान से चलब घसिया फिर। ठीक है, पैसो देख ले तू, कैसे हो देवा दे तू। ना मिले बहिनी, अबहीं जानती है, अबहीं हम बहुत हलबुलान है, वो आके रस्ता में खड़ी बाटी लखत यहाँ। सही में? हाँ। जा। आओ, फिर बहुत संझन से ताई जुगाड़ हो करब, अगर होई जाए तो। चलो ठीक बा। हाँ, केहू से मांगब ओगब, अगर मिले दई दे। ठीक बा। हाँ। अरे अबू जल्दी, 1 घंटा लगाए यहाँ कतो जाए खोज तो। भाई जयराम। जयराम। ऊ कहत ही, कतो जात ना हो, गड़िया दे दे यार, बहुत इमरजेंसी है। अरे जात है तब गड़िया लेके निकला है यार घर से। अरे यार तू जात होबे छोट मोट काम से, हम जाते बड़वार काम से यार। अरे कितना बड़ा काम आता है, जैसे ट्रक होत का? ट्रक ना यार, जानता हम अपने खिए सरहर बहुत दूर गया यार, लैट्रिन लाग गया बहुत तेज, कुल देखते मनई घास काटत है यार। जा चला जा ना, हमें गाड़ी से आवे लैट्रिन करे। अरे यार तो का करी अब जो नाट है। आई गयो चली? हाँ चला। 1 घंटा लगा दे, ये गाड़ी मांगे वाले आए गए नहीं देर लगा। अरे वो नहीं छबीला आई गए रही ही। न देबे भाई? नहीं यार। चला ठीक है, जाते हम दूसरी। आई गए 1 घंटा अरझाए ले रही, मार पूछत हिया कहाँ जात गया, कहाँ ना। का करे उनका बतावे लागत हो? अब आई गई धोती देखत रहे, उ दीदी से बतलात रहे, अपने उ चली आई, का करी? नहीं, छबीले कम चलती हो आज। तोहार दिमाग खराब भा है। हमार ना खराब, तोहार खराब है। चाबिया घर भूल गया का? हाँ, चाबिया हमको आता ना दी। रुका, लेके आवा। जल्दी लेके आवा। कहो भाई, अबे गए ना यार, दे देते गड़िया यार भैया, कतो ना मिली। अरे यार, तू फिर आ गया? अरे यार, का करी भैया, काम ही ऐसे है यार। ला, जितनी देर में तू गाड़ी हेरता, उतनी देर में पैंटन में ना हो गया। अरे तबत कहा था यार, कम से कम भाई तोहार दिमाग काम करिस। ला, स्टार्ट कर ले तो ले गया। देखे नहीं, पैंटो खराब हो गया किक मारत मारत। का भैया, स्टार्ट काहे ना होती है यार? ये देखा था, में चाबी लगी है, जो स्टार्ट होए। अरे यार, चाबिया देवे तू भैया यार। ये मिले थे 3000 रुपया के, यहाँ घर से चाबी लावे। अरे यार, हम सोचे मिल गई गाड़ी। ले पकड़ा यार, जाई जल्दी, हम चार मनई लखत है हमका। हाँ, तो पैदल चला जा ना लइके। अरे ले पकड़ा यार। चाबी मिलत ना बा, कान कान धई दे हाथ में। गाड़ी खड़ी करा, चला पैदल चल। ले चला वहाँ एगो दुकान है, लाखों के तोड़ा तड़ाए हेरवा देत है, चाबी न पता ना कहाँ। ये खा रहा भैया, कतो गिराए दे भैया। हाँ। चल अच्छा, दूसरा के मांग ले, चला देर होती है ना दीदी, हमरा उतना चला उनके लगा तक पहुँचा दे, उनके साथे चली जा। चलो ठीक है। हाँ। का करबा, एक अब रहाई दे आई। का करब, का है, नहीं पनौती जौन मिल गया हमका, तो ऐसे। भगवान करे तोरे साथे ऐसे होए चाहिए। अबे तो गाड़ी चाबी भुला ना, कतो तू मेहरारू को भुलाई जाबे। तोरे केस पनौती मिल जाए तो कल्याण हो जाए। चला खड़ी करा, चला निकला। ये हो। हाँ भाभी। बोल तनी फोटो वोटो खींच ले। काहे ना खींचब भाभी? सही में? सही में। वैसे तो इंस्टाग्राम पे बहुत फेमस बाटू ना। हाँ ला, तू फेमस कर दे। सही में? हाँ। ऐसे पैसा से मिले लाग बा? ना, इंस्टाग्राम पे पैसा ना मिलत है। अबे ना मिलत बा? नहीं। तो केपन पैसा मिलत? सब इंस्टाग्राम पे चलाओ तो बहुत पैसा कमाने, तू ना कमात बाटू का? ना, इंस्टाग्राम पे मने फेमस होता है। अच्छा, और हम सोचे पैसा वैसा आवत हो तो हमका थोड़ा थोड़ा पैसा दे दे तू। का भा? हमरे गेहूं बोवे के बा, बिया लुए के बा, मगर पैसा बा ना हमरे। असल में छोटका से घरे मांगे ना, तो पैसवा देहिन ना है। वो बहुत हरामी यहाँ। नाई बच्ची, हरामी ना बाटी, बहुत पक्की सहेली बाटी। असल में जाते अपने देवर सगाई ना, यही बिना ना देहिन। अपने देवरा सगाई में जात रही नी? हाँ, अपने देवरा सगाई में जात बाटी, काहे का? उनके देवरा से हम बतलाई थी। सही में? और का, चलते उनके बतावे हम। वो तो सगाई करता है हमारे चप्पे हो। हाँ, उनको तो काहे ना बियाहो पड़े वाला बा, सगाई करे जात बाटे। हमका पागल बनावत रहन, देखत हिया कितना कितना अंगूठी पहना दे, हमसे सगाई कर चुका है और वादा करे हमसे शादी करे के। अब पता नहीं बहनी, तहा दू जने के बात या तू जाना, मगर हम तो कह रहे तो यही हमसे कहीं कि जाते अपने देवर के सगाई करे हम। उन्हें जबरदस्ती करावत होई हैं। नाही, ये तो इतना सीधी बात है, हर बात हमसे बतावत है। रुका, हम फोन करब तब बताओ इनका हम। ठीक बा, जा फिर तू समझा, चली दूसर दुआर देखी है। आज और बवाल पैदा कर दे। हे गुन्नू पापा। का बा? तुमसे एक बात कही। का? बिगड़बे ना? नाही, ना बिगड़ब। गुस्साबो ना करबे? अरे ना गुस्साब। या देख ले, तू गुस्सात बाटे मगर। का गुस्सात ही हमा? तू कहे ना गुस्साब, देखा तोरे गुस्सा आवत बा ना। बतावे फिर बतावा ना, चुप मारे चली जा। ए, हम बतवाइए रे, बहुत जरूरी बा, मगर तू गुस्सात बाटे। एक काम कर, हियां से जा, जा तू निकला, भागा। अच्छा बतावा तो, गुस्साया जिन ना, तेरे पैसा मांगे। कौन जरूरत रही तोहका जौन पैसा मांगे चली गई उनके? तोका पिए बिना। अच्छा सही में, तब तो फिर ठीक है, लाओ दे। पिए बिना ना करे मांगे, गोहूं पिए ना अब ओका करे मांगे, ओकरे बिना। हाँ तो चुप मारे उठा और यहाँ से खसक ले। दिन ना हमका। हाँ तो भले करी ना आज। तू जा कमाए ना, फिर कैसे गोहुआ बोआ जाए? गेहुआ चाहे बोआ जाए चाहे ना, सरकार देते नहीं है, 5 किलो प्रति यूनिट आराम से मिलता है, खात ही। दू दाई तो बेच ले बाटे तू। हाँ तो अब की मिले तो अब की बेच ले। तो कहाँ से खावा जाए? अरे तो पे जाए, खाना चाहे खाए चाहे ना, आदमी जी सकत है। 70% आदमी के अंदर जल हो तो 30% भोजन। हम कह दे तू पी के जी लेबे, जौन गदेलवा बाटे हम का खा? गदेलवा जौन बाटे नो, वहाँ पे खाए पी के जी है। हाँ तो का खाइए, जब घर में कुछ रहे तबे तो खाइए। लाई जा, ये कोयरवा लाई जा, लाई जा। कोयर भैंस खाते कि मनई खाते? फालतू हमारा दिमाग ना चाटा, लाई जा का भैंसी डाल के आवा। तू कह रहे गुस्सा ना हम। हियां से निकला। चलिए आए बाटी।